भैया नया साल, नया साल, हर साल की तरह भैया फिर से आइगे नया साल। जाना, अगर कुछ नाई बदलत कैलेंडर के साथ में, उ हो भैया गरीबन और मध्यम वर्गीय परिवार के स्थिति। जैसे पिछले साल रहा, वैसे भैया नया साल में, वैसे भाई साहब हमें लगत आगे भी रहे। आय, ई त भैया नया साल अमीरन के चोचलाबाजी हउवै कि भैया नया साल अउते कतौ दिल्ली, मनाली, कोलकाता, बम्बई, गोवा, देहरादून घूमे निकल जात हेन। आय, चला भैया ठीक बा, तू घूमा टहरा, भगवान तोहरे रुपया पैसा देहे हन अकूत, खूब टहरा। लेकिन भाई साहब सोशल मीडिया पर फोटुइया काहे डालत है महाराज? आय, तोहरे समन के फोटुइया डालतै न, हमरे समन जैसे गरीब परिवार, मध्यम वर्गीय परिवार के जवन मेहरारू हइन, धर्म पत्नी हइन, उन्हन के तन बदन में आग लग जात है कि देखत है फलाने फलानी हवा गोवा, बम्बई, देहरादून, मनाली घूमत हन, और तू दहिजरू के नाती दिन भर खाली हुई रजाई में घुसा रहे, हैं? त कतौ घूमे टहरे के नाम नाई न कि तोहरे परिवार हन, हैं? हमार त किस्मतिये फूट गई, जवन तोहरे साथे बियाह होइ गवा। हमरी के नैया तो तोहरे रुपया में धुआं फूट जात है, तोहरे अटतै बटतै नाई ने। बस खाली नैहरे से ससुरे, ससुरे से नैहरे, बस इही होइ के हम रह गई है। हमार त जिंदगी झंड होइ गया बा। और मनसेधू बेचारे गुटुर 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 खाली मेहरारू के बात सुनत हेन और लीलत हेन। का बोले बेचारे? गरीब आदमी, मध्यम वर्गीय परिवार त भैया दालै नून में, तेलै मसाला में परेशान बा है। दाल सरवा 200 रुपया किलो टहरत है। आय, लहसुने के जात 30 रुपया के दुइ ठे पुत्ती देत हेन। आय, छिम्मी सरवा 50 के नीचे आवे के नामै नाहीं लेता है। आलू सरवा अलगै आँख देखावता। जाना भैया, और थोड़ा बहुत जवन कसर बची रहत न, उ भैया नात रिश्तेदार, खास कई के भैया मेहरारू के नैहरे वाले पूरा कई देत हेन। अरे का बिट्टी, एसौ ना जाबे कतौ घूमे? नाही माई, ए त कतौ जातै नाही है लियाइ के, हमार त किस्मतिये फूट गई बा माई। जाए दे बिटिया, का करबू? आय, अब ऐसन तोहे घर दुआर मिला बा है, हम अपने के खुद कोसत है बहिनी कि कहाँ से ले जाए के भखड़े में बिटिया के डाल दिहा। हाँ, त कतौ माता जी ले गए होतू, करोड़पति के घरे के होतू, पैसा वाले के घरे के होतू, हाँ, जेकरे रुपया कूत रहतै। यहाँ सरवा जिंदगी झंड होइ गई बे आदमिन के, तोहे सोन दिल्ली कलकत्ता लगा बा। ते नाते कहत है भैया कि अमीरन के चक्कर में गरीब और मध्यम वर्गीय परिवार भैया पीसत चला जाता। ओ भैया आगे आगे जात हन, ए बेचारे जितनी औकात नाइन उतना उनके पीछे लगा हन कि हमहू भाई साहब भौकाल बनाउब, हैं? अरे भैया, पहले दाल नून ठीक से कैल भाई, अपन परिवार जियाए खियाए लिहे बहुत बड़ी बात बा, अपन लड़का बच्चा कायदे से पढ़ाए लिहे बड़ी बात बा है। तो खाली नया साल, नया साल भैया, कौनो मतलब ना है न नया साल के, हर साल ऐसे ही चलत रहे, जाना। वीडियो अच्छा लगा हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करत जा। बहुत बहुत धन्यवाद, लव you भाई लोग।